बैठी यहीं? हाँ, हाँ, बैठे। चला ठीक है। अरे यार, दादा रहीन भाई, फिदा होइ गए तोहरे ऊपर। हाँ, तू एक दाव हमके फिदा कइले। हाँ भौजी, तब सरवा यार। सरवा। जौन सपना सुना सरवा, आज मा कनिया टेढ़ होइ गया। अरे नहीं। सरवा, पता नहीं हकीकत में सपना होत है, झूठो सपना होत है, मूड खराब होता। पनिया कहाँ भी रे? एहन घरे लड़िका सारे इतना हरामा है, कहे ही नहीं। एक लोटा पानी नहीं रखते दिमाग। ए सरऊ, देखन नहीं, अबे तक सोता ही है। इनका यार कोनो बेला ही नहीं होता बाबू हमरे। जिंदगी में सरऊ सोबे ही करी, पता नहीं पानी कहाँ बाटे। लोटा हियाँ पे क्या बा? हाँ? पानी पता नहीं कहाँ बा, बड़ा मूड खराब बा। पानी और मुँह में धो जाए, जोन हो जाए। सही बताए तब। यार, हे कौन जाता यार? ए बबुआ! हाँ, हाँ, सूरज, हाँ, हाँ, तोहिन बुलावत है। का भा? हियाँ आउ बे। न पोरत हुआँ खड़ा रह, हुआँ से बतउबे। हियाँ आओ, हियाँ आओ, चीज बताए की। हियाँ आ नहीं, मारे जोन थोपड़ा लाल होइ जाबे। इधर आओ। हाँ, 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 आवत है, रुका रहे। अरे यार, रुक जावा, काहे बिना उठा करे पड़ा है? रुक जा, आइए, आइए, आइए। अरे यार, जात रहे तसे भरे में नहु कहीं कहाँ से मिल गए। हाँ, का भा भाई? का भा? अरे यार, सिबराई, सिबराई, तू यार मूड खराब करते हो। का भाई, हम का मूड खराब करा तोहार? हाँ? हाँ। बुलावत है, सुन ना सकते रच्चे। अरे, तबई दावा है, सुना, तबई दावा ना। सुने है? हाँ। एक एक बार सुने है। और का? भाई जान ऐसे रहे चाहे ना, ये का कर बुलावे। का बा, बतावा भाई, हाँ? तू गुस्सा जिन, अबे हमके जाए के बा, तैयार होई के बराते जात ही हम। बराते? हाँ। अरे यार, हमहू लिया चलते, काम हो जाता है। अबे हमहिन बस निमंत्रण मिला बा, तोहके नाहीं। अब जब हुआँ जगह जाब, त भाई हमरे दोस्त हन, अब जाए पड़े। तब बताओ, तू जल्दी बताओ, हमके का बात बा? एक ही चीज बताओ रहन यार। का? अब बैठा, बैठा तो बताई ना, बैठे ही। बैठी ही? हाँ, हाँ, बैठे। चला ठीक है। कौन है? कौन है? अरे यार, दादा रहन का है? तब दादा के ऊपर ही बैठ जाते थे। अरे, हमके नहीं पता रहन। दादा, दिक्कत बा का कोनो? हमार रीढ़ के हड्डी टूट जाए भाई। अरे दादा, कोनो दिक्कत नहीं बा, देखी सही दवा है, निपोरत है तो हऊ, तोहार रीढ़ के हड्डी टूटी जाता है। अरे, जवान है, बुढ़ान कहाँ दादा, अबे तो बियाह होए काल परसों तोहार। अबे चार पाँच दर्जन लड़कियाँ हुई हैं। देखा तो तोहार बेटवा, देखा था कैसे बोला था। मतलब तो हमारा बेटवा नहीं है? नहीं, हम गाँव वाले बेटवा है तो। देख, अरे, गाँव वाले बेटवा है, गाँव वाले बेटवा है, देखा दादा। अरे बाप रे। बैठा यार तू सूरज भाई, बैठा। दादा, और उधर चला, राज के बात बताओ, वाला है, सुन लिया जाए। बोला, कौन राज के बात है, बताओ बे। अरे यार, सवेरे सवेरे जब उठा है ना, हाँ। समझे? हाँ। तो का कहती, उठा हा, उठे पहले मुँह बावा हा। ऐसे। और जब मुँह बावा गए मंजन है, तो सब मंजन ही नहीं रहा। हाँ। हम इन्हें यही बताए बड़ी बुलावा हा। देखा दादा, यही बिना ये उठा करे ना। ये पूरा उठा ही है। पागल। पागल ही है ना बाबू। वही तो, ये अब एकदम मतलब हम पागल बराते है। जात रहे, हम तोहरे बिना आवा हा। अब कबो बोलबो त हम आऊ? हाँ? हाँ। काहे न उब? चार दिन उब, छह दिन खेलबा। अब देखा दादा, देख ले, इनकर कहा मानत हम आई इनकर के पे। अब कबू बोले ही तब वही हम। वही, अच्छा तू बताओ, कहाँ जाते रहे? हम जात रहे बराती। बराती जात रहे? हाँ। रसगुल्ला हमरे बरे लेते आए। रसगुल्लवा दादा कहाँ लियो भाई? हुआँ तो कहाँ अपने के मिलवे ही न करे, तोहके कहाँ लियाऊ? अरे अगर मिले तब। हाँ, जब मिले तब लियाऊ ना, पहले तो जा बड़ी बड़ी आइटम देख। तब ओकरे बाद? आइटम, माल। आइटम। माल, माल नहीं बे, रसगुल्ला, रसगुल्ला आइटम। कुल्ला? रसगुल्ला। बाबा, दे घुमाई के। एक ना, दूर दे, दूर, दूर। रसगुल्ला। अच्छा, हाँ। कुल्ला। बाबा, जाना, हम जात ही रसगुल्ला, वहाँ जगह रसगुल्ला मिले। समझा? माल? माल, माल नहीं बे, हाँ। रसगुल्ला। अच्छा, रसगुल्ला। हाँ। जो खाती। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब चला दादा, हम चलत ही, जाना, देर हो जाए, जाते हैं। ठीक बा? ए, पतोहिया कहाँ गई? दादा, कैसन पतोहिया? एका बियाह होइगा बाटे। ए, चिल्ला चिल्ला पूरा बवाल खड़ा कर देते तू। पहले उठे, ई बतावा, शादी कैले हमके बताया तू? हाँ? हाँ। अरे यार, भूल गया। अब जा, यही होत है, अब यही है। अब दोस्ती फोस्ती जितना रही सब टूटि गए। नहीं यार भाई, ऐसे मत कर। ए भाई, ए भाई, रुका, रुका, पानी उनी पी ले अच्छे। अब पानी वानी कुछ नहीं, अब हम जात है, जाइए। अरे यार, बाबू तोहरे ऊपर बड़ा गुस्सा लगत है। तू न चिल्लाए चिल्लाए पुतैया बताई दे। मेहरारू हईन, लागत अरविंदवा के मेहरारू बा, ई कहे से गहिन घास छीले। का हो भौजी? पहचानत हऊ? नाही त, तोहके नाही पहचानत है। अरविंद के मेहरारू हऊ ना तू? हाँ, अरविंद के मेहरारू है। हाँ, हम उनका दोस्त है। दोस्त है? हाँ। अच्छा। पहचानू ना? पहचान ना है, दोस्त बोले से। तोहके के कहि दे भौजी यहाँ जगह घास हो छीले की? कहे रहन बाबू। अरे, अरे, घास ओस इतना छिलबू त होई गवा। इतनी अच्छी, मतलब, ई सब सूरत कहाँ जाए? ई सब करिया होइ जाबू। सब सूरत ही घासन में जाए। अरे भौजी, तब अउ बतावा, कैसे हऊ? हमके पहचानत हऊ कि नहीं? पहचान नाई है, तब अरविंद के कहते दोस्त है। हाँ, हम अरविंद के दोस्त ही है। और अरविंद सही रखत उखत हीन? हाँ, सही रखत हीन। हाँ। तब दिन भर कनी कहाँ पहुँचा रहथिन। अरविंद के लफड़ा चलता दूसरे ओथा से, तोके पता ही नहीं बा। तोके घरे में छोड़ के चला जाथिन, तू जनबे नहीं कर तू। उनका तीन चार ठिनी चक्कर चलता लड़कियन से। तीन चार ठी लड़कियन चक्कर? हाँ। अच्छा। तब भौजी हम तोहार देवर है, समझा करा कुछ। हाँ, कहाँ का? हम बहुत दूर से आई है। अच्छा। आई रहे अरविंद से मिले। अच्छा। हाँ भौजी, तब मतलब कि हम इतना दूरिया से आई, हमार सेवा पानी ना होए कुछ? होए काहे ना? तब कुछ करबू सेवा पानी? हाँ, चला करब। कहाँ, कैसे करबू? हमार उ वाला सेवा पानी नहीं है। हाँ। हमार दूसर वाला, जैसे सेवा पानी होत है। कैसे देवर? चला बताई, चला भौजी, चला। हाँ भौजी, तू बहुत अच्छी हऊ यार, तू समझा कर। हाँ, इतना गोर अरविंद अरिन का जानी, तोहार कदर के जानी। हाँ। आओ भौजी, यहीं बैठा, आओ, बैठा। यहाँ काहे बैठा? अरे भौजी, बैठा यहीं जगह, तब बताई। के देख ले? नहीं, क्यों नहीं देखे, बैठा। तब भौजी, हाँ? मतलब, ठीक बा। अरे कुछ मतलब बात ओत करबू हमसे और कुछ की नहीं? करब काहे ना? हाँ, तब मतलब अरविंद तोहके रखत हिन कायदे से? नाही, कहाँ कायदे रखत हिन। मैं सबसे संस्कारी लड़की है गाँव में। संस्कारी लड़की हऊ। हाँ, हम जानत ही भौजी, तू बहुत मतलब अच्छी हऊ तो संस्कारी होबे करबू। हाँ, हाँ। यही के मारे तो हम देखा एक्के दिया में फिदा होइ गए तोहरे ऊपर। हाँ, तू एक्के दाई हमके फिदा कइले। हाँ, तब भौजी और कुछ बतावा, मतलब कि फिदा होइ गए है तो कुछ होए होए जाए कि नहीं? काहे हंसत हो भौजी? हंसत है ऐसे नहीं। तब? फिदा कइले है। हाँ भौजी, तब मतलब कि कुछ होए जाए कि बस ऐसे नहीं? होए जाए काहे ना? भाई, ई के है यार? अरविंदवा मेहरारू सेट त ना करता, सेट कई चुका बाटे। अब अरविंदवा के बताऊ, रुका रहे, तू ही बैठा रह, आवत है, बैठा रहे। का है, का है? तीन बार चिल्लात रहते न पोरत है। तो ये कहाँ गई बा? हाँ, गई बा घास छोलाई ना। घास छोलाई? हाँ, चार ठिनी गोरू जिया लेबे दिन भर, आ यहाँ बैठ के कानूनी उठा करत रहबे, न पोरत है। काम तो कुछ बा नहीं, चार ठी लौंडवा बोलाए लेबे, आदमी बोलाए लेबे, दिन भर दारू पिए, गांजा पिए, ये सहूर बाटे तोरे। अच्छा, जो देख, छोल चुके हो, जो लेते आओ। का छोल चुकी हो? घसिया। हाँ, जात है ना, कबार बार न डाली, तोके काम तो बा नहीं। दिमाग खराब कर। जल्दी से जो। चिल्लात है ना अपने बाबू के। हे ही जौन बाटी अखनी, न बियाई न सियाई के, चार टाटी खाई ले, रोज कबार डालत है, न बियात न सियात बाटे, दूध पिए मन करता, केकर दूध पी? अरविंद कहाँ गन? अरविंद आवाज आता है। ए, यहाँ, यहाँ। का भैया? बैठा, बैठा, पहले बैठा। ए, का भैया? बताई, बताई। बताई, पियरवा में ना, एक ही मनई रहा। हाँ? मनई रहा कि लड़किया, बताई, तोरे मेहररुआ से ना मटर गश्ती करत रहा। समझा? मटर गश्ती का था बे? मतलब तोरे मेहरारू से मजा लेत रहा पियरा में। चल, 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 चल। सेट उठ करे बा। सारे। चल, चल, चल। पकड़ सारे, पकड़, पकड़। अरे का भा भाई हरेन? अरविंद का भा? अरे हम इनसे बस बात करत रहे यार। अरविंद, छोड़। देखा था बाबू, ये तोहरे बाप, तोहरे पतोह से गट्टा लड़ा, देखा था? नहीं, नहीं बाबू, गट्टा उट्टा कुछ नहीं, गट्टा उट्टा कुछ नहीं। खउआ हमके था बोलाए के कहता, ऐसे ऐसे कह के बोला रहा। नहीं रे। भौजी, हम ऐसे करा तोरे साथ, कुछ करा? हाँ, हाँ, कर। का करा बताओ? कहते चला। अब तू ये करबा? का हम कुछ नहीं करा बहू। दोस्ती नाम में से कलंक है इन्हें। हाँ। छोड़बा पहले अरविंद, छोड़ा है। अरविंद, छोड़ा। पकड़ा, पकड़ बे। छोड़ा। पकड़, भाग सारी। अरविंद, छोड़ा है। हम कुछ नहीं करते। भौजी, हम तोरे साथे कुछ करा है? हाँ, करे हमसे। हड़काई बड़काई के लिए आया, कहते चला। नहीं दादा, ऐसा हम हम ज्यादा ख्याल नहीं ऐसा नहीं, हम कुछ करबे नहीं। नहीं, जब कुछ ते घरे ना आए ना, तबे हमें शक होत रहा। मतलब, हाँ, हमार मेहरारू झूठ बोले, हाँ? भौजी, ऐसन जिन कहा नहीं, देखा दोस्त। नहीं कहा, तू हमके हड़काई बड़काई लियाई है। टाइम से रड़वा करे थे, तोरे सहूर नहीं बा। कौनो लौंडा देखबे, चार ठे लग बैठ जाबे। नहीं यार, हम ना यही लियाई रहा। थोड़ा हमके रच्चे ऐसे मतलब बैठे दे यार। पकड़ बे, पकड़, क्या मारे? भौजी, हम तोरे साथ कुछ करा नहीं। करे ना, मारे जी ना। मारे जी ना। हम कुछ नहीं करा भौजी, तो तोहन के बताओ पहले कि चक्कर कई दिन चला था तोहन के? वही तो। अब भाई के हड़काई बड़काई लिया, कई दिन, एको दिन नहीं चला था। और तोहन के लाइन मारे तई पट जाबे उसे? नहीं पटा था, जबरदस्ती हमको कहन, चला हमके ई, ऊ, ऐसे है, नोन ऐसे है, ऐसे बड़काई उड़काई लिया। नहीं यार, अभी हम ऐसे कुछ बोलबे नहीं भा भौजी के। बस ऐसे कहत रहे कि भौजी तो अरविंद के मेहरारू है, ई ऊ करा है। भौजी हमके खुदई नहीं जगह लिया आई। पहले ही तई बताओ, जात रहे बराते, त हियाँ अंदर आके हमन मेहरारू से मजाक करे लगे, का का करे लगे। हम कुछ नहीं करत रहे। ते बराते जात रहे ना? नहीं, हम कुछ नहीं करा। बराते जात रहे कि नहीं बताओ? हाँ? हमसे का? हम बराते जात रहे, हमका भौजी दुई आखर बोल बतियाई ले, फिर ओकरे बाद जाई। तसे बारे में यहाँ जगह आके बैठ गए, तसे हम तू सब आई गए यार। यार, पूरा दोस्ती नाम के देखा था बाबा, तोहरे पतोह के एकदम कलक कइ दे हन। वही तो, शर्म के मारे पानी पानी कइ दी है। हाँ। का हम बाबा कुछ नहीं करा, हाँ, समझा? नहीं, है का खौआ। मार साले के, मार तुम। क्यों रे? छोड़ दे, अरे छोड़ दे। नहीं, छोड़ दे। मारे, मारे, मारे। बाबा, ये क्या तरीका? छोड़ दो, छोड़ा यार, छोड़ा, छोड़ दे भाई, अरे छोड़ दे, हमारा मोबाइल हेराई, हमारा मोबाइल हेराई। बाबा, बाबू छोड़ दे, बाबू छोड़, जाए दे सारे के, जाए दे। सही, सही बताए, तोर कई दिन, कई दिन चक्कर चला ताटे। नहीं, आजे बहिने बोलाए कि बैठाए के करे से। लफड़ा करे से हगा खउआ। सुने रहवा। कहता से हम दूरी से आई है, और दोस्त है, तार देवर लागी। ऐसे हड़काई बड़काई दिया है सबके, हगा खउआ। मतलब घरे में कोनो सियान मनई ना रही तो यही करबे? ना, हम घास छिले रहो, मत तसला हुई छुड़ियो बा। तो जानत है तो घास बाबू कहन तो घास छिले चली गए बिना पूछे मतले। आज उस तोर घास फास सब बंद, न घास छोलबे, न घरे से बाहरे निकलबे। तोर आदत दिने दिन बिगड़त जात बाटे। तो कैसे खइही होन? हाँ, पड़ियवा। हम खरीद के लियाओ, खियाओ, समझे? खरीद के लियाओ बा। औ का ना? नहीं, खिलाओ कैल है। तो भड़का मत। हाँ, ना भड़का, चल। हाँ, चल घरे। सहूर में तो तसलवा ले जा अपन। तसलवा ले। एक लाख में आज सही हो जाबू। भैया, जो लास्ट में बोलत हनु, बोल दा। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइक। लाइक दे, लाइक, लाइक। भैया, तोहू बोल दे, जो अंतिमिया में बोलत ही। टेंट दे, टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। कमेंट दे, कमेंट। हाँ, कमेंट। भैया, अंतिमिया में बोलत ही, बोल दे। अंतिमिया में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम the crime, crime कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।